का कोटेदार? हाँ। आज कौनो गहकी आवत नाहीं हन। अब्बे अइहैं, आवे वाली समय होत है। अच्छा। और अच्छी देखा, अच्छी समझ के दिहे, हाँ, राशन। अरे, और का कोटेदार, हाँ। कांटा मारे में बहुत तेज है। अरे, बढ़िया बा। चला, ठीक बा। का कोटेदार, राशन मिलता है? हाँ बेटा, मिले, तू जा पर्ची जमा करा, कार्ड। चाचा नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। और का करते हैं? जमा करा राशन ला, कार्ड जमा करा। ले, इम लिखा बा। का लिखा बा? नंबरवा इम लिखा बा राशन के। कि का ला है ई? हैं? का ला है? पास में लिख के आए हैं। पास में के लिखे से? लिख के आए हैं। के लिखे से? हाँ, मम्मी। हाँ, तोहार मम्मी गूगल है भैया। ठीक बा, धइ दे। जय राम कोटेदार। जय राम, जय राम। हाँ, जमा करा भैया। रखा, रखा। दादा। हाँ कोटेदार। अब एक एक जने के बांटा, काहे से पानी वानी आवे वाला बा, हाँ? अच्छा। हाँ, जल्दी जल्दी बांट के निमकाए दा। चला ठीक है, दू जने और आ जाए। आयो, आवत रहे हैं वहीं में। हाँ। चला ठीक बा। खनिए खाए ले। खाए ला, खाए ला। जय राम भैया। जय राम, जय राम। ये देखा, देखा, अनहरी पेले बाटा। जय राम भैया, जय राम। जय राम दादा। ए भैया। हाँ, बोला। हमहू का रसनवा दे भैया, तनिके हमें जल्दी भाई। तू काहे जल्दी भैया? अरे, जानत नाहीं है। का है? पता नाहीं कुछ पाया? नाहीं, कुछ नाहीं पता पाए। अरे, हमरे बुढ़िया के दुई ठी एक्कई नारे भाई। हाँ, भैया, का करी, होई गए। कहाँ भा, ऑपरेशन कराए है? नाहीं, घरई भा। घरई भा है? हाँ, उ सौरी बैठी पतोहिया के कपड़ा धोवे, हमें कहे, "बाबा राशन आज मिले, जा ले लिया।" हाँ। ए भैया, हमरे आँखी ओखी ना, तू जान ला, देखा ही बार नंबर नोट कर ले भैया। का रे बुढ़वा, बलाके के लड़की है? अरे राजू, सिकुड़ा न तू भैया, मजाक करत बूढ़ पुरनिया से राजू। अरे राजू, यही मन तोरे लड़कियां हुई हैं। अरे का डरिया पाक गई बस, शरीरिया ना है भाई बुढ़ान में। ए भैया। हाँ दादा। नंबर वाले लिखे? हाँ ला, नंबर लिख ले। चला ठीक भैया, तनिका हमार पहले लगाया भाई। चला ठीक बा, लाइन में लाग रहा, हो जात बा। चला यार, आवा यार, आवा। चला यार, आवा। अरे राजू, कार बात है पहले से भैया। लेके आए बैठे हैं। कार बात है राजू। बुढ़ापा में लड़कियां पैदा करे है, ब्लॉक से आवा है ये। हाँ, बैठी कैसे लाइनिया ने लगाए हैं। अरे राजू, का भा बेन का? अरे। जब ना देखात, अन्नाथे दौरा चला आयन। बैठा, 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 बैठा। अरे, कहाँ बैठी कुर्सी? बैठा ही, बैठा, बैठा। सिकरन दादा। ए सिकरन दादा। अरे राजू, हम तो भाई कुर्सी लगाए हैं, कोटेदार राजू, तू ही है भैया सिकरन। देखात ना है अखिया से भैया, का करी? ए भैया, हम बैठा, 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 बैठा। बैठा, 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 भाई, तुम्हारे बुढ़वा एकदम सबका परेशान किए बा। सिकरन दादा, अब एक एक जने के बांटा तो। अच्छा, नाम भीड़ खत्म करा। कोटेदार, हमें गाँव से आई। हाँ। ये लाइनिया लगा के पहले ले ले, इन्ने सारन कोसत बैठा रहे हैं। पतोहिया लाग बहुत तेज बिगड़त है। कहाँ तो कहाँ जा करा जात है। ए कोटेदार भैया। हाँ दादा। हमार नंबरवा जल्दी कर दे भैया, तनिका हमें जल्दी जानते हैं। दुआर महार कुल देखा एक बार है। बैठा दादा, बैठा मिले। हाँ भैया, आवे बैठा तही भैया, हमार नंबर लगाए। बुढ़वा सारे दे, चल अपने सोनू चल, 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 चल। चल, बरवा लाई ली। चल। अरे कवन है? अरे कवन है? कौन के घरे के है? अरे कोटेदार, ये देखा भैया। अरे का हो राजू, मैं जब पहले आए तो सन। अरे राजू, पुरनिया आई भैया, हम ले। हटा राजू, मैं के। अरे राजू, ले हमरे घरे चलते हैं। जा राजू, मैं के बता दे, कहानी पहले में सुनाई। हाँ। ए लड़कियों, ए लड़कियों, झगड़ा न करत जाना कि पहले में सुनाई बाटी, बताओ तेन कहानी। ए, कोटेदार। हाँ। भैया, पुरनिया के पहले दे दे, भाग जा, जानते हैं, कहूँ की दादा मिले, मिले, बैठा तू। यार भैया, हमार नंबरवा लगा दे भैया, हमें देर होती भैया। हाँ दादा, नंबर लागत बा, बैठा रहा, लड़कियन से पूछ ले। लड़कियों उनका दे दे पहले। कैसे इनका पहले तू दे देबा? हमरा सुन कब बस आए, हमरा सुन छेड़े ओड़ी छोड़े, खानो हम ना खाए। इनका बाद में दे, पहले हम्मे दे। ए लाला, मान जा भैया। नहीं, हमरा सुन माने वाला ना है, हमरा सुन छेड़े ओड़ी छोड़े के बा। बतावत है, खाना वाना ना खाए है। अरे भैया, ओकरे बुढ़ापा में लड़किया भाबा, वो लीजिए। का करे पैदा करन लड़किया? ना पैदा करन। ए कोटेदार भैया, तू ही न्याय करा भैया, जैसे समझ में आवे वैसे करा भाई, इनने मानिए ना। सुकुरन दादा। हाँ। दा एक एक लड़के घटावा है, तो कपार खाए ले जाइए राजू बैठे बैठे। अरे भैया, हम बने रहो, तो बने रहो। गया, जे चार क्वेश्चन देखबै ना किए। अरे, कौन आए हो? अनित बात नहीं रे, रे मजनुआ। और तो तहुआ है या नहीं? अरे, मजनू भैया, बुढ़ापी तेरा मामा चलाइबे राशन ले जोन बाटे। भैया, तू कहानियाँ ना जानता हमारे घर का। कहानियाँ सुने है तो कहाँ ते बुढ़ापी बेर में लड़का पैदा करे है, जे? अरे, होई गए न भैया, होई गए, हमारे यहाँ कि दूसरे के यहाँ न बमाई नाव लागे। नंबर लगाए है तो सुन। नंबर हमें तो लगा दे। लगाए हो, अब सबसे पहले हमारे नंबर आए। अरे हाँ, मामा कोटेदार, जैसे तोरे घरे का है, तो नंबर आ जाए। करा भैया, वैसे हबे। ए, कोटेदार भैया। हाँ दादा, बोला। देखा, मजनुआ का चालाकी लागे न पावे भैया। अरे, नंबर से मिले राजू की। ए, मजनुआ। दादा। अरे, आज गूंगी जहाज जात रे। हाँ, कहाँ रे? अरे, वाह, बच के जाती रे दे। अरे, बुढ़ापी बेरा बादर भग कहाँ गूंगी जहाज दिखाए? अरे, हम जैसे गूंगी जहाज लागत बे। अच्छा, ई बताओ रे, त ई रतनवा लेबे का? और का, हमरे बोरा ना, हम बाल्टी में लेके आई, देखता ना, तू भुईं बैठे है, देखा या, ए, या देखा, ये अरे भैया, हमारे पानी पिए का बाल्टी ना दे दे। हाँ, मामा, भैया। तो का दे दी हम, जान कहाँ से लाई? हाँ, से। आवत रहे बोरा डारे, एक जने कोई घर झटक ले। अरे, देखा लड़का, अब भाई कम ठेला दिया। बताया ना भैया। भाई, कम ठेला तेरे राम नंबर लाग, देखा कितना चालाक बा। चालाक बा, जब सुना, जब बोली है तब इतने बे, करे बे, हमार नंबर आए, हम लोग तोरा आए, तोहार नंबर। ओ, आ दे। ए, लड़का। अरे, बाहर जाएगा, करवा कोटेगा। पहले के मारे तो बतावा। अरे, राजू, हम तो बतलात है, के मारे ये बुढ़वा मारे, सार बड़ा हरामी है। ए, भैया, मजनुआ रे। ए, लड़का, जा, जा। ए, मजनुआ। चाहे जवन तू करावा भाई, आज तोरे साथे फिर पड़ गई पाला। का पाला पर है, हमारा ओकरे मुड़म चट से कहत है, जोन बाटे, उ ए कहत है। लड़का, ए, शोर न मचाओ ना, राशन देब ना। शोर जिन मचाओ, एक एक जन के देब। बोला भाई। चलो मामा, दो पतई लागे मरवा। बोला भाई, बोला। लग जात ना दादा। हाँ। एक एक जन के दा राशन। इनका 10 किलो गेहूं, 10 किलो चावल दा। जे लड़के उठ। ए, उठा लगावा। कहाँ लगाई? ए, यहीं पे लगावा। अरे देखा, देख, कोटेदार कानी के गाड़ी में हमरे चमोटी काटे। ज्यादा लेबे का चमोटी के, चमोटी काटे, का करके गाड़ी में चमोटी काटे के जाला? ए, मजनुआ तो का देखा थई, तई बहुत चंट है। ए भाई, देखे है तई? अरे, ना देखे ने? गिरावा दे, अरे। भले, तरा ऊपरी और बोलत रहे, देखा, देह से एड़ा ना। अरे, सरऊ जवन मन कहे तवन करावा। चाहे जहाँ रहे अनेर चल, आगे ले, आगे ले। भैया, हम तो ऐसे भी आए गए ना, तो याद रतन में हम ले आए। जान तो गई, गई ने खर्च करे लगे। ओ दादा, ए भैया, नंबरवा तोहरा है राजू, हमार ना ओकर कैसे आई? पहले तुम्हारा आवे चाहिए, जहाँ जाए तुम्हारे पहले ना आवत है। चला ठीक बा। ए भैया, जल्दी जल्दी चलता कहाँ हो? अरे उठा ले। सारे गाड़ी तू ना तब का चलो आवत का सामान लेके और बात। उठा भाई, उठा दे। तो का मजनुआ कहे के फुटानी जिन बोला कर। तोरे गाड़ी में दबत तहीं उठाए आए होते रे। का कर हम जाए, हम तो आए हैं अपन इतना तो बाल्टी दे हम। मामा फुटानिया ही बोले जाना। अकेले है तब हम 3 यूनिट बा हमार हो जाए काम, आराम से ले लेब हम। ए कोटेदार। अर्जुन, उठा राशन ला। अब उठा लगावा। ए, यहीं पे लगावा। सनपाता जिन, हमरे ऊपर जिन सोवा। अरे भैया, नंबर आवत आवत नींद लाग जात। यार, कोई मिले पहले आ जाए यार, हम तो सब मार के। कोटेदार भैया, हम तो परेशान होइ जाब, राजू, जल्दी जल्दी राशनवा। का होए हे भाई, इतने का लेबे? चाउर लेबे, गेहूं लेबे? गेहूं लेब। तोहरा ही रहतन हमरे ऊपर आज बेइज्जत है, भैंस है, अरे, भैंस है। का पुरनिया का मारे पइबे रे, हमार सोचत है जल्दी हो जाए हमारा। मारे ना राजू, उसे हम कहे देखी, पिटिए जैसे ढोल भाई बेकर। अरे राजू, कितना ढील कोटेदार है यार राजू। अरे राजू, अब लिख पढ़ जात हो, ऐसे थोड़ी मिल जात है राशन। बतावा थे, हम उहे कवर है, जल्दी से दे दे। तो हका दे भाई, कुर्सी को लगा के देख, बस जेकरे घरे काम पूछ, वो काव करे, बतावा भैया पंचो। अरे कोटेदार अयोध्या के रहन, आँख खोलाए के हन, हमका डिस्टर्ब ना कर, देखत ना आया। ब्लैक एंड व्हाइट भैया लगाए हैं। करे रे भैया। देखा बा, देखा, चश्मा लगाए हैं। अरे चश्मा तो लगाए हैं कि ना, हमरे देखात ही ना बा। तब तो इतना दिन से ना बांटेन। अरे भैया, कोटेदारो बुढ़ापे में पैदा भा हैं। ए भैया। हाँ? बुढ़वा राजू भाई कम देखत है, जवान फ्रेम लगाए बारी हमरे राम। ओ सारे। अरे राजू के लग धागा बांधे बा। देखिए, अरे गिरे का? बेइज्जती जिन कर बोरवा ले। मक्का, उही बोरवा मक्का। अब मैं लागत पानी गिरे उरे रहा, लगा ले, सब लवंडा वाला चश्मा देखा ही लगाए। हाँ। अरे सारे बेइज्जती जिन कर, चश्मा बना। बुढ़ाई कुल है ऐसा, जोन का के दो लड़के बुढ़ापे के रहे पर लवंडा वाला फैशन करवा तो काम मामले तो गड़बड़ा भी करे। हाँ, का? कुछ ना कहे। चला भैया। भैया, दा कोटेदार रतनवा। चल समरवा, तोर आई नंबर। ए, सिकुड़न दादा, राजू, जल्दी, जल्दी, ए, तौल उठा लगा है। भैया। ये लगाओ। राजू, तौलत है। जा। हमार नंबर आइ गयो हो भैया। कोटेदार। हाँ। हम कब बस बैठा है राजू, हम अपने कुकुरे के दवाई ले जाए, ओकर पेट पिरात बा। अरे सरवा, कुकुरे के दवाई ले जाए। आओ, आओ तो भैया। कुकुरे के पेट झरत, दवाई ले। अरे पूरा सारे रे। हाँ, सरवा दुनिया। काल राती झरत बा, बेचारा पुम पुम करत राती। अरे सारे, ये हमार मेहरारू। एक एक सारे आ जाते हैं, पता नहीं कहाँ से। ए भैया, हम हमारे हमारे कुकुरे के दवाई ले जाए, रात हो जाए, पानी बरसे लगे, कब जा? नंबर आए तब पाइबे बेटवा, करे चक्कर जिन रहा। अरे नंबर आए। हमार किस ना आवत, हम तो सबसे पता ना कहाँ से धरे रहे राशन कार्डवा। ओए, तरा होए भैया। हाँ, भैया, जानते हैं। हाँ। अब बदली, बदली के जान होई, मोइन के होई इधर उधर। हिमांशु। अरे, देखा अब अंगूठा लगा। काटाई देत है। मैं लागत नहीं करा। जाना दिन कोटेदार बहुत। माना फिर कोटेदार बहुत। हाँ, इनके तो हियाँ, इनके हियाँ हम उठुआ लागे रहे एक दिन। हाँ, तोरे सब्जी। माइक बता रहा है ना, कोटेदार। ए बुढ़वा। ए, राज रे, राज रे। अरे, ए, कौन गलत बोला था, हाँ, ये बतावा। ओहो, राजू, सबसे पहले हम आज घूमे से रहे। कितना? जा राशन ला, जा। अरे भैया, हमारा देखा राजू, पेट फूलत बा हमार बैठे बैठे। रुका रहा दादा, शांत रहा, मिले तोहूँ के मिले, बैठे रहा, जब लाइन लाग है, अब नंबर आए तब तो लेबा। अरे भैया, बोला राजू, ए मजनुआ का राजू, का तरा हमार पहले नंबर का होई करे बोली तो। ना बोल, दिमाग हमार खराब होत हमार। कोटेदार हमार देखा में बात ना गायब उतना करे है, हाँ? अरे कोटेदार हमार देखा था, और लड़के ए भैया, रुका रहा, बटेरा पहले हमार देखा में बात ना है। नहीं भैया, हमार नंबर आए के बाद, हम ना जाते बाटा, हम रातन दे, हम जाए यहाँ पर है ना। हम मारपीट हो जाए, मारपीट ना, बुढ़वा तो मारपीट कर बा, जवान कर ना कर, बुढ़वा तो मारपीट कर अरे तू लेतर हम आपन देख ली, हमार पर्ची कस ना आवत बा। हमार देखा हो, हमार देखा हुई और जाए पर्ची आके दे दे मन के, हमार देखा। देखा मार बा, कोटेदार देख ले। चलो ठीक। देखा। का नाम से रहा? अरे बताई देता ना, ना बताई पावत है। अरे मजनुआ ना जानते राजू, मजनुआ मशहूर ना हो, करू ना से कार्ड बनवाए बा। अरे राम, हमार कार्डवा ही ना आए बे। मजनू नाम से ना दिखाता है। अरे राजू, हम धरे का होई हमार? का जानी भैया, हम का जानी, हम का राजू गुरेरा दे, हम ले ले था राशन कार्डवा। भाई, ये देखा, हमार राशन कार्ड ना आवे, कोटेदार। ए, कोटेदार भैया, मैं जल्दी राशन रुका बाहर रहा, जा दादा, मिलत बा, बैठा, बैठा, शांत। अरे, भैया, कोटेदार। ए भैया, देख ले, हम का राजू, इनका राशन कार्ड कुछ ना। अरे, खड़ा करा, पहले खड़ा करा, खड़ा करा। अरे, कोटेदार भैया, देखा हो। ए का भैया, ये इनके थैलिया में कैसे चला? अरे, हमारी माँ। जा, राजू, तबाह क्या? कैसे कब का कह दे भैया? अरे राजू, हम सबसे पहले आए, तब धरे हम चालाकी के मारा, हम तो राजू तराट घुसेड़ दे रहे, देखा सरवा निकाल धइ दे। ओहो, बुढ़वा, ऐसन बात है यार। अरे राजू, अब नहीं मिले जब तक हम राम हैं। तब आए तो हर कोटक मारे खात है। हाँ, कोटक है। हाँ। भैया देखा भैया, हम तो पहले भाई मार दब, हम बताई तब, लहे जो मार लिखा, हमार बहुत लेट होत भाई। हाँ, दा। चलावा, अंगूठा लगावा यहाँ। अंगूठा हम लगावत है। कहाँ लगाई? यही लगावा। यही? बोरवा तो हम बाल्टी में नहीं लेते। अरे, राशन कार्डवा। राशन कार्डवा? हाँ। इनके चार यूनिट बा, 10 किलो गेहूं, 10 किलो चावल द्या। अरे, रुका रहा, हम लेब ना, ऐसा ले भैया। हाँ भैया। राजू, बतावा, ई का है? ई हमें लागत सर, 2-2.5 किलो ना, ले नहीं पाए भाई। हाँ। जो 2.5 किलो बाट है। अरे राजू, 2.5 किलो के ई है का? अरे बाट भैया, पुराने जमाने के बाट है। अरे राजू, आजा पुरखा पुरनिया मर गए ना, पसेरी कहाँ चलत बाबू? हम लोहा वाले से लेब, जौन मोट रहत, 5 किलो के लेब। और ई सरवा हमें 2.5 किलो, हम भैया से लेब। हाँ, कोटेदार। ए मजनू, लेखो ला राशन ना, इतने नाटक ना करा, हाँ? नाटक वाली केस राजू, हम अपन हक ले आए। दुनिया वही से ले चला, बतावत है, तोहका दूसरा से दई जाए। अरे दुनिया बेवकूफ, हम बेवकूफ थोड़ी क्यों भाई बतावत है? चुप रहा जौन बात है। हाँ, चुप रहा हम भैया, बतावा राजू, देखत है, ई का होई? अरे भैया, पसेरी है पहले का। हाँ, पसेरी सरवा 5 किलो का, 2.5 किलो ना है जौन बात है। अब क्या है, जब पहले वही चलत रहे भैया, हमरे सबके माटी बिया। जौन उ चौरो बढ़िया बात है यार। अरे महनका मंसूरी चाउर भैया। महनका है? और का? ए राजू, नंबर 1। पहले एका नीचे धरा, तू नीचे धरा, जौन बाटे, जौन बा, हमें पहले जौन बा, ये अब तौला देखी जौन बा। लेवइये ना है। तौला। पुरान दादा। राजू, का निकाल थे, पहले उठाइबे, है ये ना, उठावा। कहाँ? धरा। सुकुरन दादा, ई तो राजू करम काहे बहुत चढ़त बा हो? का राजू बहुत चढ़त बाटे, तो समझ रहा तो वहीं देखत है, हल्का ही बा, जौन बा। हिसाब से तो कुल कोटेदार भैया। ए, कोटेदार। अरे, सारे तो हम तो भाई अपना बनाई ले। ए, भैया, कोटेदार। हाँ, दादा। कुछ देखा ना है ना? नाही। ये बहुत तिड़ तिड़ बोलत हो ना? हाँ। देख ले सारे। का सारे क्या बोलते रे? अरे सारे, हमारे पीछे सार पर जब जब भैया सार। अच्छा बोल, हमने का होला? हाँ। लग जाए तो तब तो का मैं बताई थे। का कोटेदार? ए, का हो भैया? अरे, हे, जेकर चंपक लगाए बा। ए, राजू, ए, भा, बाजार जात रहे। ए, राजू, ए, देखा, बाजार जात रहे ना, तुका स्पीकर छवावे। का सर में चपकाई दे रे? अरे, देखा सारे। ये सब चपकाए से? ये सब चपकाए से? अरे, राजू, हम आई तुम्हारे बा पुरानिया का। का चपकाए से? राजू, हम जात रहे, जौन बाटे, स्पीकर में छवावे, कैसे उनमें चला गए? अरे जा। का राजू चोरी है, जात रहे छवावे राजू, का बताई तो सुन, ये ले जात रहे बाजारे, ओकरे बाद ही करवाए छवावे तही जोन बा। आ झिंगिया देखे तू छपटाया है कि कहाँ तू झिंगिया? ए भैया, देखा ई तरह चमकाए रहा। हाँ। जब कहा ना ये ईंट वाले ने ले, वो तब जब कहा तो ये देख ना पाऊँ, वही बैठे देखा, देखा, का कोटेदार, का करी? चुप रहा। एकर सारे को मारे, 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 सारे भगावे एकर सारे का। मारा सारे को। सारे को। अरे, राशन आने चोरी करे आवत है। चोरी करे आवत है के बतावा ले। चुंबक छपटावा। पूरा सुकड़न देखे ना पहुंचा। कहाँ देखे? या राजू कुल घाटा कराए देबा। जब आओ जैसे ही। राजू, तब कई जने वाले में चिपकाए रहा होए, हमार तो पूरा घाटा कराए दिया राजू, तुहू ना देखता। ना जान पाए, हमहू कोटेदार का छपटाए दिए मजनुआ। कोटेदार हमरो दे दे भैया। भैया, अब आज राशन न मिल पाए, जा, जा घरे आए। अरे, हम ही रह के रहे कोटेदार। अरे, कुछ बा होए भैया, बिहाने राशन मिल पाए। सुगड़न दादा, हाँ। कुल बंद करा राजू ने के। चला। तू ना देखता राजू, अरे, उ सार पता न कई जने वाले में चला गए बतावा। राजू नहीं के हमार पूरा घाटा कराइ दिहे। अब का करी, पता नहीं कब छपटाए दे चुंबकवा। जा राजू, ध्यान देवा करा सिकुड़न दादा। हाँ, बिहान आया तोहका मिले राशन। ठीक, ठीक बा कोटेदार। ठीक बा भैया, नहीं दिया भाई। चला ठीक बा। जिन मजनुआ है वो गड़बड़ाए देन हमार। झिंगिया मारे लोभ कर देन, सबेरे से बैठा, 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 टाइमो बर्बाद गए। चला दादा, बिहान आया, बिहान मिले। ठीक बा भैया। सिकुड़न दादा, ई कुल बंद करा अपन धरा। ठीक बा। आज कौनो आवत ना है। बस समय होत बा, अइहैं बे, जनता है। कोटेदार जयराम भैया। जयराम, जयराम। भैया देखा, वह दिन बहुत हमार गड़बड़ाई है, लड़कन खाए के ना पाएन, लेकिन आज कोटेदार आज भैया गिल्ला गोपाली जिन करा, हमार दे दो दिन आग न्याय बरे भैया। अरे ठीक बा, बैठे बैठे मिले भैया, काहे ना मिले राशन राजू, गाँव देश तू है भैया, मिले काहे ना। अरे वह दिन मजनुआ जानते हैं, मजनुआ वह दिन तरजुइये में राजू चुंबक लगाए दे रहा, और सरवा पता न कैसे देखू ना पान, और हमार तो जान ला पूरा घाटा चला गया, सबके वाले में ऐसे जात रहा होए। अब तो गबई के भाई वो चोरकटाई करे से, एक तू वैसे बेवकूफ है, गाँव भर में हरदम हल्ला मचाए रहत, चाहे जौनी कहीं रास्ता धक जाए, केहू को कुछ नोचे फोचे, केहू को कुछ उजरे, केहू से लड़िन जाए। अरे भैया, ओकर जान ल बहुत हाला उ बाटे, चंठ बाटे उ। हमरे जान ल जब आ जात होका, हम तो डराते ही रहित है। अरे जाना? भैया, हमार एक दिन दिहाड़ी कट गई, हिसाब करे लागे 1.5 कुंटल हमार चला गया। और जाबे करे भाई। हाँ, एक दिन दिहाड़ी चली गई हमार 300 रुपया। यार, देखी देख, हाँ, सनवा, हाँ। बातें तो मजनुआ हमारे से पूरा नाश कइ देत, महू नाय देन, नवी के देन। का करी मजनुआ का मिलत जुलत रहत, तब समझाइल भैया, लंठाई जिनका, लेकिन ओकर लंठाई ना। जय राम भैया। जय राम, जय राम काका। कोटेदार, जय राम। जय राम भगत, बैठा, बैठा। भैया, जय राम। जय राम, जय राम भैया। अरे भैया, आ गए हैं? हाँ, हाँ भैया। काल तू ना पाए रिया रतनवा का भैया। कहाँ वह मजनुआ लफड़ा बढ़ाए देहे। अरे भैया, मजनुआ जैसा बना रहा है भगवान, वो का बनाए रहा है, हमहू न पाए न तू ही पाओ एक जाति। और हमें लागत बा, आजो ने आ जाए कहूँ। कौनो तरह ना, लेकिन इतनी बेर त ना आइबे, कतहूँ बहटियान होए। हम तो सूर्य भगवान से मनावत है, नहा जोड़ के, तू आजो ने आवे। हाँ भाई। जान ल गड़बड़ी करा तो जब आ जाए। हाँ। ए कोटेदार भैया ला जमा कैले रतनवा दई दे हमें। रखा, रखा, जमा करा। वह दिन घरे गए, बुढ़िया बिगड़ी है, पतोहिया बिगड़ी, काय काव कर दे, आवत तनी देर से जाए के। अरे भगत, आज मिले उ तो वह दिन जान ला, मजनुआ गड़बड़ा देहे से देखा ना, कांटवा महा चुंबक लगा दे रहा। भैया, हम ही तो बताए है, उनका ना सुझात रहा। हम कहे, "ई देखा दे, का मजनुआ करे बा?" अरे, बहुत उजड्ड बाटे मजनुआ, का बताई अब। अरे भैया, बानर देखाए, कड़वा हलाए देहे, और फिर आए कि चुंबक छपकाए दे 1.5 किलो के। अरे भैया, उ जहाँ जात वैसे चार से बीती उ करत रहा सबके लगे भैया। हाँ जी, वहाँ दिहाड़ी दिन भर एक मार से डाल कराए दे। अरे, अब का बताई, एक पुरनिया होइ गई, चल पाई ना है भैया, दोबारा तिबारा दौड़े के परत बतावा। उनका ससुर के ना आवे तो राशन होशन दिया जिन। अच्छा, तो दोनों बच्चन भले हैं? हाँ, हाँ, भैया, भले तो हैं ना भाई, मेहररुआ सहुरिये में बा भैया। हाँ। अच्छा। आज पतोहिया का राशन लेके आए बा, डंडा से मारा बुढ़ऊ मामा। अब बतावा भैया, पुरनिया के भेज देती न, अपना जवान है, ना ले पाउती। चाहत रहा आवे के। ए भैया कोटेदार। हाँ भगत, बोला। भैया देखा के आवे, आवे ना, हमरे सबका दरसनवा लेके चली। रुका, देत है, रुका। अरे ठीक बा भैया, रुका, आई 2 मिनट देख ले तू। अरे हे बुढ़ऊ, देखत है, मुँह नोचवा आवत भैया। हाँ, हाँ, अरे भैया, ई के है कोटेदार हो, ऊपर गिरत बा। पता न भैया के आई। ए भैया, तनके पिछवा आवा तो हमार नंबर है। अरे राजू कोटेदार, कौन मनई है राजू? अरे राजू, के होए, आए होए, राशन ले ले जा। गाँव के मनई होए, के होए, काव पहिन के आए, काव ना, ओकर ऊपर अरे बात है। मोरी माई रे। भैया, तोहरे सबके मथा लागत है। ए झिंगई दादा। हाँ भैया, यार भैया। हाँ भगत, बोला। अरे भैया, एकदम नंबर वंबर लगाउता ना। बस 2 मिनट रुका भगत। अरे भैया राजू, कितना मच्छर पाले है भैया। किलनी लाग बे हो तोरे। हाँ। ए भाई। बुढ़ऊ। हाँ। अरे भाई। किलनी है, देखा भैया बुढ़वा के लाग। अरे कबो भाई। पानी ना आए परत हो तोहरे बुढ़ऊ। अरे भैया, जानता है गर्मी चलत बा, 6 महीना में एक दाईं नहाइत है। अरे भैया, का करी भैया, छेड़िया भेड़िया में रही तो उन्हन का किलनिया पकड़े है, हमहू का पकड़ लेती। अरे भाई, बुढ़ऊ वहीं ओर रहा। अरे तनिका देखता न कवन है। अरे नकाब पहिरे ब, का जनी केकर मेहरारू है के भैया, बुढ़ऊ यस जिन कहा। हमें तो मेहरारू ना लागत भैया। अब नकाबे के तरे में कैसे काऊ कहबे तू बुढ़ऊ? तनिका उठाई देखे। नाही ना, नकाब न खोले बुढ़ऊ। न खोली? नाही। को भैया। का है? अरे राजू, तुहीं से पूछा का है, कहाँ से आई बाटे? अरे मामा, पतोहिया के अपने लिया आया होता, चला आया तू ये। अरे पतोहिया का तोहका लाई देखावे बिधि आँख मारत होई से तू। हाँ भगत। अरे हमार नंबरवा लगावा राजू। रुका भगत, 2 मिनट रुका रहा बस। अब हेंग के आए हैं, नहीं पहले दई दे, हाँ, हटाई दे। देख, हटावा राजू। अरे राजू, पुरनिया का देख चाही, पहले के जमाना अरे राजू, का दे बा। जाए, पहले इनका ले जाए, भागे नहीं से। अरे हमार ढेर नाई बा, हमें थोर दई दा, पुरनिया के जल्दी देख चाही हो। मामा, तू तो उतार पतोह यार, बना बना दे, तू खात है। अरे भैया, पतोह का कुली हमई के करे के पड़त, उन्हें कुर्सी लगा के बैठी रहत है। भैया। हाँ भगत। अंगूठवा लगवावा भैया हमार। बस रुका है, नहीं दे दे, जब इनका जौन है के आगे बैठा हैं, जल्दी बाटे दे दे, इनका हटाई राजू। अरे राजू, के है इनका बहुत चाहत पता न के है, मऊ ना चिन्हत है, अंगूठा लगावा हो। ए कोटेदार, हमार लगावे दे अंगूठवा लगावे दे, लगावे दे। अरे लगावा दे, लजात होइए, देखत है, ओड़े, ओड़े तो हो, पता न कहाँ से आए हैं। ओड़ी होइए, क्यों लड़के, उड़के राजू नहीं के। हाँ भैया, आजकल जानते हैं, जाला। राशन ले वाले बहुत जोर से आवत है। जे कबहूँ ना आए रहते लजात, ओ देखा कैसे किया था हो। तरजुइये न तोड़ दे कोटेदार भैया। का करबा, करे देखा ना आ गया। ला, 3 यूनिट बाद, 3 यूनिट भर वाला। 15 किलो ला। ओकरे देखात ना है क्या? मुँह मुँह लजात बा। हाँ, पता ना, शहरी लड़के। अरे, शहरी ना है, लवंडी, लवंडा है, जौन आजकल के ओन्ने ना लजात रतन वाले भैया। अरे, मारी माई। नींद पाए हमरे ससुराल। हम तो जान न पाए हुए ना तो कले न देव जरा धनवार। अरे, हम तो कही दोनों मेहरारू है के नकाब पहन के आए हैं भाई। ए, का हो, कोटेदार, आ जाओ, चूतिया बनाए के लई ले राजन। लेकिन भैया, एका जाना, ओकर पता न कैसन बात बा, सबका चूतिया बनाई देत, चाहे केतनउ कुछ करा। अरे सरवा मारे सोहदिन जान ल कोटम, हमरे जान ल बाट लगाए देहेस। आज फिर चोरी से लेके चला गया। देखा। हम तो जाने हो राजू भैया, हम बात रहे हो का दे दिया राजन, देखा कितनी बुद्धि अरे का करी भगत, चिन्ह ना पाए, अब का बताई ओका। चला आगे बढ़ावा भैया। राशन अपन जा। ए भैया, सही है, देखा छूट के मार। हाँ, हाँ, सही है, छूट जा। अंगूठवा हमरा लगाओ कोटेदार। अरे ठीक भैया, लागत बा, बैठा, बैठा। ए भैया, तनके हमें ओनहुत ही दिया रतनवा भैया। अच्छा। हाँ। अब पतोहिए के लिए आए क्या है जब आया तो? तू तो राजू पतोहिए के चक्कर में पड़ा रखवैया है, का पतोहिए का मरे? अरे, तो तू सरवा कहाँ पे रखवैया है यार? हैं? और का कही, वैसे हरदम पूछते है, पतोहिया, पतोहिया, पतोहिया। एकरे माई बुढ़ापा में लड़किया दू भैन, इहू के दू ठो लड़किया भैन। अरे माई का का तू हमरे देखबा, तू आपन पहले देख ले हो। सही है कहा था। ला ए भैया, दादा। धौला, ई बुढ़वा बहुत हरामी बा। कोटेदार, बायां लागे कि दाहिने हो? जौने लगावा राजू। अरे हाँ। अरे राजू, अंगूठा लगावा, उ गोड़वा थोड़ी लागे। केवाईसीया मुँह में पकड़े रहा हमरे कोटेदार। चुप रहा राजू। हथवा से नाहीं पकड़त, हमार रेखवा बंद होइ गइ बा। जा राजू, बायाँ लगावा। बायाँ लगाई। हाँ। उल्ट न जाए कोटेदार। नाही राजू, उल्टे न लावा, लगावा। ला भैया। अरे सहिए म बोरबा राजू। कहाँ कहाँ से आइ जात है? कहाँ लगाई भैया? लाग? हाँ, लाग गए। अच्छा, अच्छा भैया कोटेदार, ठीक बा। हम ना बटवई गायब कर देत हई। भैया, हाँ। और लेकिन हमार पहले बात समझ ले, हाँ। तबे ओजन किहे। बोला। कम बेसी न रहे कोटेदार, नाहीं त हम दुकाने पे लइ जाए थे, कुछ साग सब्जी लेइ थे, ते पता लागत 1 किलो गएबे बे। बेचा था? अरे कुछ बेचब त तेलवा नुनवा कैसे चले? कोटेदार, हाँ। आप इनके 2 यूनिट कटाई दिए तो बेचा थे नहीं। कहो दादा। अरे जैसे नून तेल ले भैया 2-1 किलो बेच लेइ थे काहे, पाए बाकी लइ जाए थे काहे, तब ऊ कहाँ से चले? और तो हमरे कौनो धन बा नाय। तोहरे मलकिनी डिलीवरी बे? हाँ हो। हाँ। का तू बहुत पूछा थे मेहररुअन का भैया, हैं? का करी, अरे दादा, ये बचपन बहुत छिनरा रहेन। हाँ, लागत तो वैसे भैया हमहू के बाटे। हाँ। अच्छा, ओजन करा। चल ला, ला। कोटेदार कहा था। हाँ, दा भैया, ज्यादा ना जोख्या, इहो बतियब ना तो जाए कैसे हमसे? ओ, हमें रखा कोटेदार। दूसर बाट रखा। ला हो, दूसर रखा मैं। राजू, बुढ़वा चिकिन बाज रहा, कहाँ बुढ़वा कने पतोह राखत रहन त काउ करबे? अरे, अबे नहु जनता है, बुढ़ाई बेर आए, उ जौन मजा लेत हन। हाँ भैया। दूसरे धरा पतोह भैया। देखत हन। अबहीं ना सही भई डरिया। अरे राजू, सही त बढ़बे के तोका ज्यादा ही देत है, देखत है। अरे भैया, छेदा त ना है, हमें रुका, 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 रुका। अरे भैया, एमे एक छेदवा सही बा। अरे दादा, सही दो कटवा राजू, ही सहे तो ओजन होत बा, चला भैया, दा, दा, का बताई? देखा, ज्यादा ही ब्या। हाँ, दा, अब की वहर दी है, अब की वहर धरा भैया, बाटे हर धरा, हाँ। ठीक बा। डाड़ी तोहार फेरही है के। अच्छा, ला यार, हाँ। अब की वहर से जोखा। ला, जैसे संतुष्ट रहा, वैसे कह दे। अरे भैया, एक दाएं हमार बाप फंस गए रहे। ला। एक कई वो रोजन कराए। तबो देखा जाते ही ब्या। हाँ भैया, चला धरा भैया। चला, होइ गया। अब जाई भैया कोटेदार। हाँ, जा, जा, जा। जा, जा, जा। परचरवा में सुने रहे भैया, नमक और तेल दे के नहीं आदेश कहे रहेन। अरे दादा, उ जौन है के ती त्योहारे में आवत है, बराबर थोड़ी सरकार दे। अरे कोटेदार, जब सौरी के पड़े आज ले ली। हाँ, जब तोहरे कौनो काज काम पड़े आया ले लिहा। अरे मलकिनिया के डिलीवरी जो सौरी के पड़े आया दे दे। चला भैया, ठीक बात है। कोटेदार जय राम। जय राम। हाँ दादा। इनका भैया समझाइल, हरदम अड़गम्मई बोलत हन, हरदम। अरे दादा, का बताई इनका। कौनो दिन ऊ मार परे इनके देहिया पे ना, अकवो गोड़वा टेढ़ होइ जाए। का कहे इनका? अरे राजू, तुहू तोहका राशन देस, मतलब केहू पतोह पूछबा, पतोहिया का भर, उनके मेहरारुआ का भर, राजू, तुहू छिनरे उनरे लागत का, राजू? अरे राजू, ओदी झिंगिया के माई चुप रहा, राजू।